अच्छा से खियाओ बोले। तो मिठाई ना आज तो ना ली नहीं, लेकिन ली नहीं जौन है मुँह मीठा करावे बिना चॉकलेट। और बाबू दुई चक्का लिए आए हैं, मिठाई खिया खुशी कइ देबे, कह दे अरे गजब, आज बाबू दुई चक्का लिए आए हैं, आज सबका मुँह मीठा करावे एकदम तगड़ा। लहो, लहो भैया, सबको चॉकलेट खियावत है, ला खा। खुशी में भाई खियावत अरे बाबू, हमरे दुई चक्का लिए आए हैं, तो कौन यार, कौन यार, कौन आए हैं? पहले खा त बताई, अरे खा त पहले। अरे बतावा यार। बतावत है ना, दुई चक्का लिए आए हैं, तो कुछ का का बताई हो? अरे यार, कौन गाड़ी है, पल्सर या अपाची है? ले, एक ठी और खा। अरे यार, बताउबे कि अउबे करबे? कहाँ तोरे बाप गाड़ी है, या पल्सर या अपाची या हीरो होंडा या कौन है भाई? अरे ना पल्सर है, ना अपाची है, ना हीरो होंडा है। अब देखबे ना तो एकदम चेहरा हरियर होइ जाए भाई। चला यार, दिखावा भी यार। तोरे बाबू चला तोका दिखाई। चला यार, चला। रुकिया, पेले हैं, जहाँ पेले कर आप पेले हैं, लेकिन लाए यही दुई चक्का बाप पूत मिलके। चला दिखावा यार, घूमा जाए। आवा दिखाई दुई चक्का। हाँ, हाँ, हाँ यार, चला दिखावा। साथे चलबे तब तो दिखाऊ। अरे चला यार। कौने दरी यहाँ यार, चला दिखावा यार, दुई चक्का। देखबे ना, एकदम कहबे, "अरे यार, गजब दुई चक्का लिया है यार, आज देखत पहले।" चला यार, आज चला देखा जाए यार। करी यार, जौन दुई चक्का है कि एकदम प्यान लग मेड़े डाँड़े चाही, जहाँ चलावा हो काबू जरी। कौने, कितना दूरी है यार? अरे देखबे तो पहले। हाँ, बतावा कहाँ बा यार? हे यार, रखे। अरे यार। देखिया? ओहो, ये यार, दुई चक्का। हाँ भैया, ये दुई चक्का है यार, ये दुई चक्का है। हाँ। ये ले क्या यार, दिखाओ। क्या बनाया है? हम का करी, ये दुई चक्का है। हम तो कहे अपाची, अपाची है। नहीं, ये दुई चक्का है यार। ठीक ना है ना? ये तो लड़किया वाला या खिलौना खेले वाला।